आज पछिलहरवा छत पर कौआ बोलत रहा, कौनो ना कौनो शुभ संदेश हमें मिलबे करी। हाँ बहिनी, आज चाहे हमरे कौनो गर्लफ्रेंड आवे हमसे मिले, चाहे कौनो बॉयफ्रेंड आवे हमसे मिले, केउ न केउ हमसे मिले अइबे करिहे। हमरे बॉयफ्रेंड हमरे बहुत बाटिन। अच्छा, महा से हमें चाहे वाले खाली चार ठो, नहीं, पाँच ठो बाटिन, पाँच ठो। केहू आई परदेसी हमसे प्यार करेला, रहिया रोज निहारे नैना इंतजार करेला। कहिया अइहैं परदेसी, नहीं, नहीं, बॉयफ्रेंड हमसे प्यार करेला। रहिया रोज निहारे नैना इंतजार करेला। अरे वाह भौजाई, तहार इंतजार खतम भवा। तू के हुआ? हम तूका तो पहचाने नहीं। हमरे बॉयफ्रेंड में से तो केउ भी तू नहीं हुआ। बड़े अचरज के बात है भौजी, तहार दुल्हा हमरे सबसे कहत रहिन कि हमार पत्नी बहुत अच्छी ही, हमरे सिवाय केहू का निगाह उठा के देखतउ नाहीं ही। आ तू तो कहत ही तोहरे बहुत बॉयफ्रेंड बाटिन। अरे मोरे मैया, ई का कह डालन हम? यानी कि तू शहर से आयो है? हाँ, हाँ, ठीक पहचानू, हम शहर से आयन है, तहरे दुल्हा के लग से। त वह बिस्कुट भेजवाइन ही तहरे खरती, त ई बैगवा मा रखा है, लियो बिस्कुट लइ लियो, अपन अमानत संभाला, अब हम जाइत ही। बिस्कुट? एतनी दूर से अउ एतनी दिन के बाद भेजिन त का भेजिन बिस्कुट? उनसे हम खर्चा मांगे रहन कि हमरे खर्चा नाहीं बा, दे दियो, कपड़ा लत्ता खतम होइ गा है, मेकअप वेकअप का सामान खतम होइ गा है, तब भेजवाइन त का बिस्कुट? लेके जाओ, लेके जाओ बिस्कुट, नहीं के मुंह पर मार दियो, हमें बिस्कुट के जरूरत ना है। देखत ही हो ललका जीजी, एतना सुतार, एतना चाहे वाला मर्द पाए बाटिन, अरे कौनी मेर का झारी आए रहतिन। हाँ रे दखिनैया, जो हमरे लोग का ऐसन मर्द मिला होत ना, त राम जाने ई गदरिया पा बैठाए के राखित उनका। जैसे मुँह खुआला थी कि एतना रुपया हमें चाही, 5000, 10,000, 50,000, तस खाता में लगाई देत है बेचारा। अरे भौजी, नाराज ना हुआ, बिस्कुट, ऐसन बिस्कुट भेजे ना भैया ना कि तू अधिकारे वही मा खाबू और नहाबू। हाँ, माला माल होइ जाबू, ऊपरा से निचवा तक, यानी कि चुरकिया से अवेड़िया तक के पूरा लाल लाल होइ जाबू, पियरे पियर होइ जाबू। लो भाभी, देखा, ई वाला बिस्कुट हुए। अरे रे हमारी मैया, ई तो ईंटा हुआ दादा, सोने के ईंटा हुआ है। ओहो। हाँ, त एका छिपाए के रखे रहन है, बैगवा में से तुहें देखावे खातिर निकाल रहन, और बैग मा रखा है, अपन निकाले रखे से, जैसे हमारे चीज गहना बनवाए, जौन इच्छा कही, तवन किहो, ई भैया सनेस पहुँचाइन ही, यह कहिन है। वो हमका इतना चाहतिन, इतना चाहतिन, जाना से ज्यादा चाहतिन। हे भैया परदेसी, जाओ, हमरे उनसे कह दिया, कह दिया कि तहार मलकिन तुहें प्यार मोहब्बत भेजिन ही, बताए दिया। ठीक है, ठीक है, बताए देबा, अब बताए देबा कि भाभी तुहें बहुत महान ही, तो जाओ घरे टहरी आओ। अरे नहीं, नहीं, ऐसा ना कहो, हमने महान महान नहीं बाटन, हालचाल मिला करत है, सामान भेजा करत हिन, बहुत अच्छी बात है, जो चला आई है ना, तो ई कुल कहाँ पइबे हम? अरे दादा, यक्कई बिस्कुट तुराए त सही, एड़िया से चुरकिया तक, चुरकिया से एड़िया तक, हम केतना गहना गढ़वाए डारब, पियर पियर होइ जाब। हे दखिनहिया, आ चली, चली गुठला बहिनी के लगे। हाँ, हमरे लोग एतना सेवा करत चली आन है, आ कौनो चीज से मांगे ना दे हैं। चली हमरे दुनो जनी मांग लिया जाए। ना जीजी ना, मांग का लेबो तू आधा तिसरी का हो, तनी भर सुई के नको बराबर ना देई उमहन से, जानी इटा में से तोड़ का है, तिनकियो ना देई। तू ही खड़ी रहो, हम जाइत है, देखी त कैसे ना दी है। अरे ये गुठला बहिनी, ई का ले आई बहिनी? अरे भौजी, कुछ नहीं हुआ। बहाना ना मारेउ, हमें पता है, ई सोने का बिस्कुट हुआ, चाहे बिस्कुट कहा, चाहे ईंट कहा हो, त तहरे मारे कुल्ले होइ गया है बैगवा में। हम सुने ना, देखे ना, आँखी से देखे ना रखा बाटे। त ए बहिनी, एक आध ठो हमें दे देती, हमें दे देती त हमरा गरीबिया दूर होइ जात। अब का बोलते हैं, आई अवाई का बात रहत, त कहते कि हाँ, हाँ, चली त भैया कि अपने, हमरे भैया बड़ मनई हिन, त अपने ससुररिया में बखानबू, त दे देती त हमरा कुछ काम बन जाते। गुठला बहिनी, तहरे कौने चीज का कमी है? तहार मर्द त अंधाधुंध कमाता है। तहरे कहे के का मतलब है भौजी? का मतलब है कि मने हम अपने मर्द क कमैया तुहें दे दी? ई बात तू सपने में भी ना सोचियो, जानियो? भैया कमात हिन, त ओका तू धरत हियो, अब दूसरे मर्द क कमाई तू धरे के कोशिश किए बाटियो। हम नहीं दे सकते ना कुछ भी। अच्छा, बड़ी खुदगरज बाटू तू। बचपन से लेके आज तलक के तहार हर फरमाइश पूरी किहन। भौजी एका खाबे, भौजी ओका खाबे, बनाई दे, तन बनाए के देहन। तुहे नहवाएन, कपड़ा लत्ता छांटन, कुल तौर तरीका सिखाएन। अब आज हम बेकार रह गएन। कौनो चीज तहरे लगे है तो तू हमें दे नहीं सकती हो। हाँ भौजी, नाई देब त नाई देब, कौनो चीज तो हम नाई दे सकित। एक बित्ता तो आपन उतारन कपड़ा तो नाई दे सकित, आ ई तो बढ़िया माल ठाल हुआबे करे, एका काहे का दियाबे? कहन ना, हम कहन ना ललकी जिज्जी से कि ललका जिज्जी ना जा, ना जा, गुठली कुछ देई नाई, लेकिन जिज्जी मानी नाई, गई, गई आपन बेइज्जती करावे। ठीक है, जैसे तू आज हमार बात नाई सुनतू ना, एक दिन तू पछताबू, पछताबू तू एक दिन। हमरे मर्द क सारा कमाई पढ़ाई लिखाई खवाई गवाई में निखरि गवा। अनका मर्द जौन कमाए कुलिन घरे के, तन सब अपन अपन धरे। देखित है, देखित है कैसे धरती हो तू गुठला अपने मर्द क कमाई। ऐसन घाव दियब ना, ऐसन घाव दियब कि वह घाव के कहूँ दवाई न मिली, तुहे मलहम न मिली। हम सनेस पहुँचाए रहन है, सनेस पहुँचाए रहन कि कह दिया अइहैं ना। तू आके पहुँच गया, इतना तहरे मुँह धधान रहा। अरे, अब चाहे जवन कहा जानू, देखा हम तहरे खरती केतना मस्त मस्त साड़ी लेके आन है, पूरा 50,000 का सारा कपड़ा लान है, 10-10 हजार का एक एक ठो हुआ है। अरे मोरी मैया, इतना चाहतू मर्द, इतना चाहे वाला, तब्बो ने गुठला कहिया खाली धन ही धन चाही, न जाने केतना धन चाही इनका। आ साड़िया देखा केतना मस्त मस्त ले लेके आवत है, तब्बे इनके ओंठ पोंठ नाई बैठन, मत तारीफ पर तारीफ कह रहा थिन। देखा, ई जौन 10-10 हजार वाली सड़िया बाटे ना, ई तहरे खरती लान है। आ 5-5 हजार का सड़िया तहरे भौजी लोग का खरती लान है। माने तहार मेहरारू हम हुई कि भौजी लोग हुए? कौनो चीज लइबा त अपने मेहरारू के देबा कि हमरा भौजी लोग का देबा? ई तहार कवन उतीरा हुए? हम रख लेब कुली है, एक्को भौजी लोग का नाई देबा। हम इही से कही थी कि तू यहाँ ना आओ, सहरवे रहो। यहाँ रहबो त बड़ा महगर भय रहत है। लाला का भौजी लोग का एका लइ ले, ओका लइ ले, ओका लइ ले, कुलिया ला के धन लुटाई देही भौजी लोग का। हमरे खरती कुछ ना बचायो। तहार भौजाई लोग हुआ, तुहे काहे चिढ़े हुआ था तहरे भौजी लोग से? काहे ना चिढ़वे, कोनो भौजाई हुआ हरदम रोका टोकी, रोका टोकी के रहती। हम जौन करी तौन हम्मे करे दिया करे, चाहे जहाँ जाई आई, इनके लोग के टोकर रोके वाली हुआ, यही से हमरा गुस्सा लागत बाटे, हम कुछ भी नाई देवे। अरे नाही भैया नाही, ले जा तू आपन लड़कन बच्चन का दिया खाई तलाल के हमरे ऐसे मजाक करे के आदत बाटे करे, ये मजाक करत ही। नाही जीजी नाही, हम मजाक नाही करी थी। इतना सुंदर साड़ी ना हमरे निगाहे मा गड़ गए। आ जानते हमरे सलोनी के पापा ना ऐसन साड़ी कहियो ना लाइन, हमरे खातिर कहियो ना लाइन। अरे वो जानू, इहे सड़िया दे दियो अपने भौजी कहिया, हम तोहरे खातिर दूसर लाई दियब। अब ई जौन बैगवा हम लेके आए हैं ना, यहू मा सड़िए साड़ी भरा रखा, भरा परा है सड़िए साड़ी। भरा रहे का हुआ था, जब तू सबका बहना बांट दिया था, इही से कहन ना कि तू आयो ना। अच्छा जाओ, जा, ई लगे चला जाओ शहर कमाए दमाए, जाना कि नहीं, तो यहाँ रहबा ना, तो एकदम से कुलिया कंगाली घेर ली, कंगाली। अच्छा बहिनी, तू गजब के न बाटू, घरे आए बाटे गवहिया, ए मेर के भगावा जाता है केहू के, आ? इनका बेचारू के जेरा में केतना दुख होई। का दुख होई का भौजी? ये मेर के कमीना मनई हिन ना कि क्या हंस के बोल दिए, हंस के बोल दिए तकरे मुस्कान परे बहराए परत हिन। ई ना तो हम इनका यहाँ रहे नाई दीत। अब जा तू यहाँ से जा, संझवा का ट्रेन पकड़ लियो, चला जाए, रुकियो ना घरे। ठीक है मालकिन, जैसन हुकुम। जा बहिनी, नीक नाई किहो, गवहिया का घर से भगाई दिहो। अच्छा ए गुठला बहिनी, अब तो गवहिया चला गए, अब तो दइ दिया एक ठो सड़िया हमका। मारे साड़ी के ला बाटे गवहिया आई, ता केतना कुले तू पहिरबू? बड़ी ललचाही, बड़ी ललचाही हो, ए ललकाओ, एहमे तुहे नाई करे के चाही। चलो भागो यहाँ से। उ साड़ी, उ साड़ी हमरे निगाहे में गड़ गया है, वह मेरा साड़ी तो हम लइके रहब। का कहत ह नंदोई? मने आए रहा तभी तो 50,000 रुपया दइ के गयो रहा, आ जुरते नन के खर्चा खतम होइ गए। हाँ, हाँ, कल्हियाँ फोन कहे रही कि हमें 50,000 रुपया दियो, खर्चा हमरे खतम होइ गए। न जानी का करत ही एतना रुपया। ए ननदोई, जब बुरा न माना तो हम तुमसे सच्चाई बताई, बताई ना, एतना तू रुपया कमात हा, एतना ननद का हमरे मानत महात हा, लेकिन तोहार एक्का पैसा का वैल्यू नाई करतीन, एक्का पैसा का वैल्यू नाई रखतीन। एतना रुपया कमा कमा दियत हा ना, तुहे पता नाई ना, इनके ना 10 ठू, 10 ठू तो बॉयफ्रेंड बाटिन, हाँ, हाँ, बॉयफ्रेंड बाटिन। वो नहीं कुल्हिन अपने बॉयफ्रेंडवन का रोज ले ले जाथिन, कुल खवावत हिन मेर मेर का, उन्हन का खर्चा पानी दियत हिन। यही नाता, यही नाता वो तुमका देखे हुआ दिना कैसन महरा पर से भगाई दिहिनी। हमरे तो बड़ा दरेग लाग कि बता हमरे नंदुआई का कैसन दुआरे पर से भगावत हिन हमार ननदिया। अब तू ही बताओ नंदोई कि केहू मेहरारू अपने मर्द कैसे भगाई कि जाओ, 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 संझा का ट्रेन पकड़ लियो, गाड़ी पकड़ लियो, चला जाओ, यहाँ ना रुक्यो। ऐसन तो केहू नहीं कहा, सभे कहत है कि हाँ आयो है तो दो चार रोज रुको, मिल मिलाई लियो, मोह मोहब्बत बढ़ाई लियो, तभी लागे जाओ। बड़ा तगड़ा चुगली, बड़ा तगड़ा चुगली लगावती ललका चिच्ची और बड़की चिच्ची। नाई पाई सड़िया, सड़िया नाही पाइन ही। वहाय, वहाय खुजली लाग बाटे ललकी के। हम त ई कहित हई ना नंदोई कि तहरे ऐसन मरद जो हम पाए होइत ना, अरे त हम का बताई, भगवान की तरह, भगवान की तरह पूजित, यानी कि तुम्हें, यानी कि अपने मर्दे का। ए मालकिन, अब कुछ न बोलो, कुछ न बोलो, सब बात हमरे समझ में आइ गए। पर हमका नाई मोहात हिन, हमरे रुपया का मोहात हिन, हम खातिर नाई वे लोभी हिन। जौन बॉयफ्रेंड बनाए ही ना, जाए रहे उन्हीं अपने बॉयफ्रेंड के साथ। अब ना हम उनके फोन करब उनके लगे, ना उनके फोन उठाइब, ना खर्चा पानी दियब, ना उनसे अब हमार कौनो रिश्ता। तोड़ दिहन, तोड़ दिहन हम तोहरे नंद के साथे अपन रिश्ता। आ तुहें बनाई लेब अपन मलकिनी। अरे मोरी मैया, हमार त किस्मत जागि गए। ये तो हम चाहत रहन। चला, बहुत अच्छी बात है। अब फोन रखित है। Love you, love you. एतना तो हमरे समझ में आए रे दखिनाही कि ललकी नंदोई से बतुआती, लेकिन का बतुआती कल्ले कल्ले, ई हमरे समझ में नाहीं आवा। पटाई लिहन, पटाई लिहन, धनी मनई का पटाई लिहन। मिल गए, मिल गए, आज मेरे सनम मिल गए, मिल गए, आज मेरे सनम। आज मेरे ज़मीं पर नहीं है कदम, हाँ, आज मेरे ज़मीं पर नहीं है कदम। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। अरे हे दखिनाही, ई ललकी का पाइ गए, का पाइ गए, निहाल होइ गए तीनी घरी मइया। यह तो हमहू सोचम लागी है जीजी, बहुत समझे कोशिश किहन, लेकिन समझ न पायन। अरे, ई का भा बहिनी गुठला? आ, का भा है? कौनो चीज का कमी है तुमका? हमसे बताओ, हमसे हम पूरा करब। कौनो चीज चाही तुमका? कपड़ा लत्ता चाही, रुपया पैसा चाही, चीज गहना चाही? आ, का चाही? कि तुमका खाना पानी चाही? तोरे भूख लागी बा, का कमी बाटे? नहीं भौजी, हमें कुछ भी ना चाहिए, हमारे पास सब कुछ है, कुछ भी कमी नहीं है। हे भौजी, कमी है तो बस एक ठो कमी होइ गए। का जने का बिगाड़ दिहन हमन के, वे फोन नहीं करत हिन। हम फोन करे तो काट काट देत हिन। हमार फोनो नाई उठावतीन। क्या का कहत हो बहिनी ननदोई का? अइसन तो नाई हो सकत। अ तो बहुत प्यार करत रहिन तुमसे। झूठा मिस कॉल गलती से चला जाए, तुरंत फोन घुमावत रहिन। ऐसे कैसे हो सकता है? हो सकता है कहूँ ना रहे हुए मोबाइलवा के लगा, ना ले रहे हुए, नाई कहूँ काम में बिजी हुए। फिर से मिलाओ, फिर से मिलाओ बहिनी। अब हमार हिम्मत टूट चुका। 50 चक्कर मिलाएन फोनवा ए भौजी, ना उठौते, ना उठौते, तो पूरी घंटिया जात, लेकिन जैसे कदे घंटी जाते, जैसे फोनवा कच्च से काट दिया थी। गड़बड़, जरूर कुछ महा गड़बड़। ए जीजी, नहीं, ऐसा नहीं रहे नंदई। हे भौजी, कुल कई के हार गएन, उनके दोस्त के लगे एक बार फोन किया ना, हम कहे कि हमरे मालिक का दे बात कराई दियो, लइके फोनवा, एक बात दुई बात जवन बोलबो किहे, तउनो नीक नाई बोले। जोर त गरियावे लागे, मियर मियर का गारी। अरे भौजी, जौन जौन गारी दीन ना, कि तो सुनबो तो तरास खाबो। ए मेर गारी हम कहूँ नाई सुने रहे। बहुत गरियाइन, बहुत गरियाइन। ये बहिनी, हमें तो कुछ ऐसा ना लागत बाटे ना कि यह ललकी चढ़ाइस ही नंदोई का। हाँ, समझ में आई गई बात। वह सड़िया मांगत रही ना, वह सड़िया नाई पाइस, त वह दोनों जने के बीच में बोई दिस कांटा। हमका, तुमका, इनका, उनका, सबसे प्यारा कौन है, कौन है? मम्मी, हमरी मम्मी। हाँ मम्मी, हमरी मम्मी। सही, हमरे चारों जन के लिए हमरे मम्मी सबसे प्यारी हिन। ओ दीदी, हमरन के मम्मी तो हमरन के जान हुए, परान हुए। बाप का हमरे लोग जनते ना है कि कैसन बाप होत। हमरन के मम्मी तो हमरन का जियाइन, अब पढ़ाइन लिखाइन, अब कितना मेहनत करत हिन बेचारा। का जाने कहाँ गए हैं, मजूरी करे भी नहीं देख पड़िन, टाइम हो गए। अब तो आई हैं, हमरे चारों जने खातिर कुछ ना कुछ लेके आई हैं। अरे मोरी मैया, देखी नहीं आई है ना, बिटिया ही इन्हन से का कही। ए बिटिया, तहार मम्मी कहाँ गई? कहाँ जाई हमार मम्मी, रोज की तरह काम करे गई, मजूरी करे गई। मजूरियन से तो हमरन का पालन पोषण हुआ था, पढ़ाई लिखाई हुआ था। हमरन के पास बैग बस्ता कपड़ा लत्ता नहीं रहा, कुल कीन के आज लई है मम्मी हमरे। आज हमरे चारों जनी बहुत खुश है। ठीक है, वे नहीं तब आई है तो हम आइब। ओ दीदी, हमें लागत बाटे ना कि इनके घरे ढेर काम बाटे, तो क्या काम करे वाली इनका जरूरत है, बुलावे आई है मम्मी का। ये काम और मिल जाई मम्मी का। ले लगनिया, ले लगनिया, मम्मी आ गई, ले लगनिया, ले ले, हमार बत्ता ले आई, ले लगनिया, ले लगनिया। हाँ, हाँ, मम्मी आ गई, तू कत्ती बत्ता ले आई मम्मी। अब वही बोली सीधे नहीं निकला था, तुतलाती बाती, अब पलाई दई है, देखा पलाई दई है। बहुत दियर कह दियो मम्मी, कहाँ रह गयो? तारा बैगवा के हम पकड़ ली। ए मम्मी, आज बहुत खुश देखात बाटी, का बात बाटे मम्मी? अरे पगली, हमार बिटिया खुश ही तो हम खुश हन। आ देखा तोरे लोग का खातिर का लाना है, चारों जनी, कहाँ चारों, उनके तीत लागी छटकनों के, तोरे तीन जनी मिलकर खाए ले, उन्ना खातिर हम बिस्कुट ला हन। आ जानते हो, अंगूर लाहन, केरा लाहन, सेव लाहन, सब बैगवा में रखे हन, खा खा ले सब जनी। मम्मी, कौने खुशी में आज तू इतना सामान लाए? लावत तो रही रोजा, लेकिन एक ही दे। आज तो बहुत सामान लाए, ढेर पैसा पाए मम्मी। पैसा के बात नाई है बिटिया। आज हम ना खुद के कमाई से नवा घर खरीद लिया ना, अब हमरन के दुख के दिन खत्म। जितना भगवान हमरन के नसीब में रोग लिखे रहे ना, रोए चुकन, अब हमरन का नाई रोवे का है। हाँ, दाल रोटी खावा जाई और खुशी खुशी अपने घर में, अपने मतलब खुद के घर में रहा जाई। ये दुलहिन, हम तोहरे लगे आन दे चक्कर, तहार बहुत जरूरत है, तोहरे बुढ़िया का, तोहरे मर्दे का, ता बहनी मदद कर दिया दोनों जन का। का कहो तू बूढ़ा, हम समझन नहीं। ए दुलहिन, तहार बूढ़ा तोहरे लगे आवत रही, अब आवत नाहीं रही, आए बाटिन। हम अपने साथे बला के लेके आई, वह कुछ कहबे हिन तुहसे, उनका अकेले हिम्मत नाहीं पड़ा आवे का, तब हम आगे कह दिन, कहिन जाओ पहले तू कहा, ओकरे बाद हम आइत है, हमार सिफारिश कह दियो दुलहिन से। तो ए दुलहिन, हम कहित है ना कि तहार मर्दू आए बाटे, अब उन्हें तहार बहुत जरूरत है। उनका एक्सीडेंट होइ गया है, एक्सीडेंट, उनका गोड़ टूट गया है, त उन्हें टट्टी पेशाब करावे, खियावे पियावे, बहुत परेशानी होत है तोहरे बुढ़िया का। त चली जाती बच्चा, थोड़े मदद कइ देती। का है बूढ़ा, कवन सिफारिश तू लेके आयो है? जब बुढ़िया हम्मे घरा में से निकार दीस, हमरे मर्दा का सिखाए पढ़ाए के शहर पठवाए दीस, दूसरे मेहरारू से बियाह कराए दीस, हमरे लड़के बेगाना होइ गए, हमहू घर से सब निकल गए, तब तू कहाँ रहे हो? यक्का बियार कहियो, यक्का बियार कहियो बूढ़ा कि सब गलत करत हियो, एका ना करो कि बुढ़िया से हमरा कहियो कि मर्दा से। अब ना बुढ़िया हमार, ना उ मर्दा हमार, धसे जाए बुढ़िया, उखड़ परे मर्दा। हाय रे मोरी मैया, हे दुलहिन, बहुत उम्मीद लेके तहरे लगे आन हा, हम्मे ना डांटा, हम्मे ना फटकारा, हमार कौनो गलती नहीं, तहार बुढ़िया आई, तहरे बुढ़िया के बलाइत ही हम। आवा हा, ए बनवारी कम्मा, आवा। हे दुलहिन, हम तेरे साथे बहुत गलत किया ना है, कुछ कहे बरे के ना है, लेकिन हम माफी मांगित है, हम्मे नादान समझ के माफ कइ दिया। हे दुलहिन, भले हमार बेटवा बियाह कइ लिया रहा, करवा दिहन ना तो हमार सारथ छिपा रहा वो पीछे, सजना के दूसरा शादी कइ देता, भला के नाती हो जाई तो हमार कुलवा जाग जाई, ई नाता। और हम का करी, महतारी भई ना, तो दुलहिन एक्सीडेंट होइ गया, बेटवा के हमरे गोड़वा टूट गया, तो जौने से बियाह करे रहे, उ भगाई दी हमरे बेटवा, कहिस घरे जाओ, तोहर गोड़ हाथ ना है तो कमा ना पाइबो, हमें रुपया के जरूरत है। ए दुलहिन, ए दुलहिन, रुपया का भूखी, रुपया खाली भूखी। हम जानित, हम जानित है कि तुम मोहात हो हमरे बेटवा का, मोहात हो। एक बात हम बताई दी कि हम ना केहू को मोहाइत है, ना छहाइत है। हमरे पांच बिटिया, हम खाली अपने बिटियन का जानित है। और निखरी जाओ हमरे दुआरे पर से, ई हमरो दुआरा नाई हुए, किराया पर लइके रहत रहन। अब हम खुद का घर खरीद लिहन है, हमरे दुख के दिन कटा। आज हमरे जिंदगी में पहिला सुख आवा रहा, तो आयु है तू बुलुक्का चुआवत हो। हम तहरे बुलुक्का से पसीजब ना ए बूढ़ा, निखर जाओ हमरे घर से। ऐसन ना कहा दुलहिन, इतना कठोर तू नाहीं हो सकत। जैसे तू कठोर हो गई रा बूढ़ा, ना घर ना दुआर, ना सिर पर छाँव, पांच बिटियन लेके भगाई दू, नहीं सोचू कि ये लड़कन लेके कहाँ जाइए, काव खाइए, काव पिए। बहुत बड़ी गलती रही हमार, वही गलती का सजा भगवान हमरे बेटवा के दीनी, वही के जरिए ना हमको दुखा है। ए बिटिया लोग, चलो, चलो चारों जनी चलो, हमहू चली अपने नए घर में चली। आ यही बिलका, ई घड़ियाली आंसू हम नहीं देख सकते हैं। घूमी आवा मम्मी, पूरा घर घूमी आवा। बहुत मस्त घर खरीदे है, किचन, बेडरूम, बाथरूम, सब कुछ अलग अलग। पहली बार देखे ना, बहुत बढ़िया मम्मी। हाँ, हमार बिटिया खुश, हमार जिउ जुड़ान। बहुत मेहनत किहन, परिश्रम किहन बच्चा, बहुत पैसा बचाए, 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 काट कपट के ते घर ले पायन है। चला, अब थोड़ा निश्चिंत भयन हम। ए हमार बिटिया। हाँ? चली चला दुलहिन, हमरा सथवा चली चला। ना हम तुहका जानी, ना पहचानी, ना चीन्ही, तू के हो? आ? के हो? कहाँ चली चली तोहरे साथे? हम अपरिचित अनजान मनई के साथे कहूँ नाई जाइत। जानी कि नाई, हमरे चार चार ठो बिटिया ही, अपने बिटियन का छोड़ के हम कहूँ नाई जा सकित। जाओ, दूसर दुआर देखो। हे दुलहिन, हम तहार गोड़ धइली, तहार गोड़ धइली दुलहिन, चली चला। हमार बेटवा तहरे नाम भजत है, चारों पांचों बिटियन का याद करत है। जिंदगी में ओकरे साथे का जनी का हुआ जाए, तो एक दिन तू का पछताए के पड़ी, तो पछताए न पड़े, वही नाते तू चली चला। बूढ़ा, पहले रिश्तवा तू ही तूड़ी रहा, तो हम जोड़ नहीं सकतन है। जाओ तू, जाओ अपने बेटा तू सेवा संग रहा करो, हगाओ मुताओ, खियाओ पियाओ, जाओ कुछ भी करो करो, हमसे कोनो मतलब नहीं है। नई पतोह पाई के उतान भई रहा, नाती खेलैबू, जाओ नाती खेलाओ जाए के। छोड़ तो दिहिस, छोड़ का दिहिस, ढकेल दिहिस, आ ढकेलू नहीं दिहिस, लात मार दिहिस, लात मार दिहिस। हे दुलहिन, हमरे बात के ख्याल करा, तनी विश्वास करा। हमार जीव बहुत दुखी, हम तोसे माफी माँगित है, तहार गोड़ धरित है। हम चलित है, तू पीछे पीछे हमरे चली आओ, नाहीं हमरे साथे चली चला दुलहिन। ई शायद ओकर आखिरी दिन हुए बेचारे का, तो अंतिम दर्शन कइ ले अपने मर्दे का। जा, जा बूढ़ा, हमार केउ परिवार नाहीं है, केउ परिवार नाहीं है, हमरे खाली चार ठो बिटिया ही, जाओ तू ऐसे। हे मम्मी, हम का कहत रहे ना कि ना हो जाओ नाहीं पापा का देखि आओ, शायद ज्यादा मुसीबत में है तहार, उनका जरूरत है। वो जो कुछ किहिन हमरे लोग के साथे ना, ओका भूल जाओ, एक बुरा सपना समझ के भूल जाओ मम्मी। हाँ मम्मी, पापा जौन हमरे लोग के साथे अन्याय किहिन ना, शायद वही का सजा भगवान उन्हें दीन है, तो तुहू ना सजा दियो, उन्हें माफ कइ दियो। हाँ मम्मी, चली चला, हमहू चलबे पापा का देखे, चलो मम्मी। तुहे लोग का नाहीं पता है बिटिया, हम केतना दुख झेलन, केतना मुसीबत काटन, तो तोहरे लोग का पढ़ाई लिखाई, खियाई पियाई थे, केतना लोग का बात सुनन, केतना मेहनत किहन तो एक बिटिया का डॉक्टर बनाए पाएन। अब उहे पढ़ाई तोहरे लोग का करे के, कुछ ना कुछ बनाए के। तो हमरन के मुसीबत नाहीं देखत है तो केउ, तो हम केहू मुसीबत कैसे देखी? हमें सबका पता है मम्मी कि बहुत मुसीबत काटे हमरन का पाले मा, लेकिन मम्मी, माफ करे वाला ना सदा महान होत है। पापा का माफ कर दे मम्मी। ए मम्मी, केहू फोन आवत है, उठाई लिया। हेलो, हेलो, के? अरे वाह मलकिन, हम बिट्टी का पापा बोलित है। फोन न काटो, फोन न काटो, तुहें लड़कन का वास्ता हमार बात सुन लियो। देखो, हम बहुत दुख मा आयन है। अम्मा आई कही कि दुलहिन नाहीं आवत ही, तो हम कहन ला मैं फोन करी। हम बहुत परेशान है ना, हम जौन कुछ किहन ना, तो हमार बहुत बड़ी भूल रही, गलती रही, हमें माफ कइ दियो। हमरे जाते इतना दुख पावे, इतना तुहें सतान, वही का भगवान हमें सजा दीन है। हमें माफ कइ दियो, तंचे चली आओ, हमरे लगा चली आओ, हम तुहें देख ली, बिटियवन का देख ली। लंगड़ा होइ गए हन, का करी, चल नाहीं पाइत है, वही नाता तो हम बहाइ दिया गए। हम जानेन ना कि हमार मलकिन सिरजिहैं हमें जरूर, हमें पूरा विश्वास रहा, तो हमार विश्वास ना तोड़ो, चली आओ। हम तुहका पहचानन नहीं, हम केहू मलकिन ना होई। आ तू तो गलत दरवाजा खटखटावत हो, फोन रखो। हमका तहार बहुत जरूरत है मलकिन, बहुत जरूरत है। कहा तो हम तहरे गोड़े गिर जाई, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो हमें। ए मम्मी, केकर फोन हुए, पापा का? हाँ, हाँ, तहरे पापा के फोन हुए। बरसों बरस बीत गए, तब इनके ना मेहरारू रही, ना लड़के बिटिये रही। नइकी रही तब नइकी। आज मुसीबत पड़ा है, तो आज हमरे चार पांच बिटिये याद आवत ही, हम बेकर की याद आई थे। हम समझ गए न मम्मी, पापा बहुत मुसीबत में है, तुहें जरूरत है उनके। तो हमरे दोनों तीनों बहिन सहमत है पापा से मिले जाए बदे, तो तुहू चलो मम्मी। ठीक है, जब हमार बिटिया माफ कइ दीन उनका, तो हम के होई? ठीक है, चलो तहरे तीनों जनी मिले, हमहू चली थी। ओ पापा! हमार बिटिया आ गए, हमार बिटिया। हम तो सोचन ना कि जाना अइबे न करबू, हमें देखाई ना अइबू। हम वैसे करम होए कि हम तो का करी, लेकिन हे बिटिया, हमें माफ कइ दे, हे मलकिन, तू हमें माफ कइ दे। उठ नाहीं पाइत, नाहीं तो तहार दौड़ के हम गोड़वा धइ लेइत। हमें माफ कइ दियो, अपने मुँह से कहा कुछ माफ किहू कि नाहीं किहू। तुहू और तहार घर वाले, तहार महतारी, हमार जीव इतना जलाए दिया है ना कि माफी हमरे अंदर से खतम होइ गया है। हमार दिल कठोर हो चुका है, कठोर। और जौन तू बलवाए है ना, बलवाए है कि आई हम तहार सेवा संगी रहा करी, तब बलवाए ले अपने वही सहरउआ मेहररुआ का। हम तो देहाती भुच्चड़ी होई ना, हमार तहार कौन बराबरी? जौने का कमाए कमाए खवायो और कमाए कमाए तौने का रुपया दियो। हमें मुसीबत में छोड़ गयो रहा, हम तहार केउ न होई। वही का तू बलवाए ना, वह तहार सेवा करे, संगी रहा करे, खियावे पियावे, तुम्हें उठावे बैठावे। वो तो हमार बिटिया जिद करत रही, तो हम चली आयन, ना हम ये झांके ना आई, झांके। हे मलकिन, हम आपन गलती मांगित है, माफी मांगित है, तहार गोड़ो धरित है, तब्बो हमें नाहीं माफ करती हूँ। अब तू हमें जवन सजा दिया ता न मंजूर है, वैसे तो भगवान हमें सजा दे चुके हैं। हमरे गलत कर्म करे के नतीजा हम पा चुका हन। अब तू हमार सेवा संगी रहा करो चाहे ना करो, लेकिन हमें माफ कइ दियो। हम ये सोचता कि हमें उठावे बैठावे कुल करावे का महतारी का नाहीं ठीक है, तो हमार मेहरारू वही नाता कहत रहन। वाह भाई वाह, नौटंकी। हमार दुख मुसीबत मुसीबत ना हुए, छोड़ चला गए। आ इनके पे दुख पड़ा तो हाँ देखा, आइ गई, आइ गई तिल्ली तू अब्बा। हे दीदी, मनौती कौनो मेर, कौनो मेर मनौती दुलहिनिया का मान जात, अपने मर्द के ख्याल करत, सेवा संगी रहा करत। हम महतारी गई, उठा बैठा नाई पाई तो पुरनिया आई। अत के बेटवा बिटिया का कवन मेर का गुलाम करी। हे दीदी, मनाई ले कौनो मेर मान जाए। हम काव कह सकित है भाई, जतना मुसीबतिया बेचारी झेले ही, तो उ घाव भा करे करेजवा मा, उ भरे के थोड़ी ना है। हे मम्मी, माफ कइ दियो पापा का, कहा मान लियो पापा का, माफ कइ दियो पापा का। हाँ मम्मी, अगर तू ना करबू सेवा संगी रहा ना, तो हमरे चारों बहिन मिलके पापा के सेवा संगी रहा करब, हमरे चारों बहिन मिलके। माई लोगी, हम इतना परिश्रम ना करी तब भुक्खन मर जाती, भुक्खन, जिंदगी खत्म हो जाता है रे लोग का। मम्मी, कुछ भी हुए, तू हटो, तू जाओ यहाँ से, हमरे चारों बहिन मिलकर पापा के सेवा कर लियब। अब का बताई बहिनी, हमार बिटियवे, हमार बिटियवे इतना नेक दिल के ही ना, इनके दुख देख के इनके लोग के दिल पसीज गए, तो हम का कह सकी थी? अब कुछ ना कुछ तो हमहू करे के पड़ी। हमसे भूल होइ गई, बहुत बड़ी भूल होइ गई, मलकिन माफी दइ दा, हमका माफी दइ दा, मलकिन माफी। हे मम्मी, पापा रोवत है, तारे दया नहीं आवत है? आ कितना कठोर तू कैसे हो सकत? उ ऐसा हो सकित है, जैसे ये कठोर होई के हमरन का रोवत बिलखत छोड़ के चला गए रहा, घूम के एक्को बेर पीछे नहीं देखेन ना। आ इनके महतारी, इनके महतारी जौन जल्लाद बनी, हमरे लिए नागिन हो गई कि हम का बताई। का मम्मी, कितना बार पापा माफी मांगत, हम दोनों बहन, तीनों बहन कही थे, काहे नहीं समझ तू मम्मी? हाँ, हाँ बहिनी, खाए पी के जवान होइ गयो, अब ना पढ़े लिख के सगियान होइ गयो, अब हमही का समझाइबे करबो। चलो, जौन तू समझाओ बताओ तौने ठीक है। हे भगवान, हमार मदद करो, हम नीक करो, हम नीक होइ जाइत त भला अपना नतनी के साथे इतना अंधियर हुआ त ना। इतना सतावत ही, पता है हमारे इतना, हमरे नातिन का। इस सवलिया का बड़ा कठिन लागत है। Sine theta equal to. अरे वाह महारानी, लिया, लिया खाना ठूस लिया, ओकरे बाद बलट्टराइन बना, बड़ी पढ़ी लिख के बलट्टराइन बनावे वाली है उ। आ ई पथन्नवा कहाँ से लाए हो? कहाँ से पथन्नवा लाए है? कहाँ से पैसा चुराए है? हैं? अरे मामी, वो हम पैसा नहीं चुराए है, ये हमरे सखी दीन ही, पढ़ लिया, ओकरे बाद सखी का वापस कर दिया। हम कही था कि तुम्हें पढ़ाई लिखाई नहीं करे के है, चौका बर्तन करो, गोबरा पानी करो, महारा दुआरा करो, घर के काम सिखाओ। आन के घरे जाबू तो पथन्ना क्यों ना देखी, काम देखी काम। बाद में सब ये कही कि महतरिया नाई रही, ममियवा रही, तो ममियवा कौनो गुना नाई सिखाइस। अब कहाँ तुहे सखी मिल जाती, जब तुहे दुआरा छोड़ के कहूँ हम घुस कहूँ नाई दीत, जात हूँ वहाँ सबका दुखड़ा सुनावे, हमार बेइज्जती करे जात हूँ कि हमरे मामा मामी किताबिया लेके नाई दियत हिन, हाँ? त किताब मांग मांग के पढ़ा तू। आज के बाद हम तुहे किताब छुअत देखी ना। नहीं मामी, वो हम जब गोबरा पाथा गए ना, त वही सखी मिल गई ना, त कहिन कि ले लियो का, पढ़ लियो, हम मांगबो नाई, कहन अपना दे दीन। अरे दुलहिन, अबहीं बाल जाती है बेचारी, हमरे नतिनिया के साथ एतना अति ना करो, ना करो बहिनी, तोहरे आगे बिटिया बेटवा बाटेन, एतना अति ना करो। तू ता टूढ़ा बस चुप्पे न रहियो, चुप्पे परी रहो, कहाँ रहो वही खटिया पे। सुबेरे लान के लियो, पानी पी लियो, चाय पी लियो, नाई पियो, परी रहो, कहाँ रहो, हम बतिया ना पूछब, हम ना पूछब, तब वहीं परी रहबू, गन्हाबू। अहे बलट्टराइन महारानी, सझिया के नाई खायु रहा, त लियो सझिया वाला खनवा हुए, लियो ठूस लियो। हे मामी, ई खनवा तो सझिया का भैया खात रहे, नाई खा पाए ना, त रख दी ना, त ई खनवा तो कुकुर जुठारे रहा, ई उहे खनवा हुए मामी, नखड़ा आवत है, आ? ऐसे तोहर महतारी नखड़ा करत रही, नखड़ा करत करत मरि गई, आ तुहैं हमरा छाती पर छोड़ के मूंग दले खाती। ए मामी, छोड़ दे हमार झोंटवा, छोड़ दे, नहीं जा, बहुत पिरात है मुड़वा। ए मामी, छोड़ दे मामी, ए मामी, छोड़ दिया। अरे दुलहिन, काहे, काहे मारे ढारत ही हमरे नतिनिया का? सरग से हमार बिटियावा देखत हई, कहत हई कि हमरे बिटियावा का बड़ी सासती भा है। छोड़ दियो, भगवान अब बहुत अन्याय करत हैं। जब नीक सुख होई त अपने नतिनी केतना दुख ना होए देत। ए दुलहिनिया, ना परेशान कर, छोड़ दे नतिनिया का, झोंटवा उखारे ही। मने ना खाना खा के त ना फांसी थोड़ी चढ़ाइत बाटे। कहत बाटे खाई ले, काहे नहीं खाई लेती? ना खइहे बीमार हो जाए, ओह लगवा हम ताना मारिहे। कहिए कि ये मम्मियावा रही त खनवा नहीं देता, ये सब बीमार रह गए। अरे त दुलहिन, कुकुर बिलार जुठारे आँखी से देखा कहाँ खाई जात है। हम देखबा होत खाई लेती। अब बेचारी भीतरो नाई हले पावती कि जाए पुनई निकारी के खाई लिए। सझिए से त बेचारी भूखे पियासी। यही के देखी के हमहू एक्कहु बून पानी नाई पी पाएन। एतना अन्हेर न करो ये दुलहिन, भगवान से डराओ। अरे वाह हमार बड़की जीजी, केहू का तू बलाए रहू ना, बलाए रहू केहू का, ते आए बाटिन, तोहर इंतजार करत हिन। आए गइन, आए गइन त ठीक बाटे, बैठाओ, हम आइत है अब। के का बलाए रहू दुलहिन, के आए बाटे? ये नहीं जान महारानी ही, महारानी खातिर हम रिश्ता तय करे जाइत बाटे, त हम उहाँ बलाए रहन। अहे महारानी, ई पोथन्ना छोड़ा, अब बर्तन पड़ा है, कपड़ा पड़ा बाटे, आ दुआरा बहारे पड़ा बाटे, चलो फटाफट ओका कइ लिया, आ ओकरे बाद महिया आओ, आओ सब तुहें देखी, और देखी का, यही लागे तुहें हम पठाई देत बाटे। अरे दुलहिन, ई कवन मेर, न कौनो देखा न सुनी, न तय न तमाम, दिन ठिकाना मनई धरत, जो आवत कुल करत है, तब लगे शादी ब्याह होत है। कवन मेर ऐसा नतिनिया खबरे पठाई देवा बिना शादी ब्याह का। ठीक है, तहरे मर्जी से नहीं, हमरे मर्जी से नहीं, जवन ये महारानी कहिहैं, इन्हीं के मर्जी से होई। अब बताओ महारानी, जब हम कहब तहन मनबू कि ना मनबू? ए मामी, हमार बड़ा छोड़ दे, हमार मामी, तोहरे गोड़े गिरत बाटे। जौन तू कहबू तहन हम करब, जैसे कहबू, जैसे चाहबू तैसे चलब। बाकी हमार झोंटवा ना उखाड़ा, हम मारो गरियाओ ना मामी, जौन कहबू जौन मानब। जाइत ही, हम बर्तन माजब, कपड़ा धोइब, दुआरा बहारब, सब कुछ काम करब, कबो किताब न पढ़ब, जाइत ही। मम्मी, तू हमें छोड़ के कहाँ चली गई? हम लोग अपने साथ लगे होते। अबे हमार पढ़े लिखे के उम्र, खेले कूदे के उम्र, लेकिन इतना सारा बोझ हमरे सिर पर। खाए पिए के नहीं मिलत, हम तेज लगे नहीं जाग पाए। सोचत हन सब कि ढेर खाना खा ले, निकाल ले। हम का करी मम्मी? नानी ठीक ठाक रहती तो हमें कौनो दिक्कत नहीं रहा। नानी बीमार रहती रही, लाचार है, दूसरे के सहारे है, तो हमें का सहारा दिए? नानी, नानी बीमार बाटी। तब का सोचू मलकिन, सारा नगदवा यही लागे ले लेबो कि कुछ उधार कर देबो, बाद में लेबो? अरे नाही, नाही, उधार बाड़ी कौनो नाही। हम्मा चट्ट से नगद रुपया दिया। आ जानत हा माल, माल तुम्हें दिखाई दी हम। वाह, वाह, सामने देखा उहे कपड़ा धोवत ही, देखा केतना नगद ही। नगद सामान तुमका सौंपी थी, तो हमें नगद रुपया चाहिए। लाओ दियो 50,000 रुपया। लियो मलकिन, रुपया लियो। अच्छा, हमें ठीक ठाक लागी हमरे नगीचाई ना, त हम तुहे और रुपया दे दियब, तुहे खुश कर दियब, खुश। जैसे तू हमें खुश करत हो ना, ऐसे तुहे हम खुश कर दियब। अरे वाह, दुलहिन, दुलहिन हो। ए नानी, ये नाई बाटिन मामी, का जनी का दे बाटिन, ये नाई बाटिन। का चाहित, पानी चाहत त हम दे दी नानी है। अरे नाही बच्चा, हम तोहरे बारे में सपना देखा रहन दादा, जौन भयानक सपना देखे ना वही कहे कि तुहे का जनी के घिराए लिया जात बाटे दादाई। उहे हमरे डर लागी गा कि दुलहिन से पूछी। बहुत भयानक सपना देखेन दादा, बहुत भयानक। हे नानी, परेशान ना हुआ, सपना थोड़ा कबो सच होता है। हम वो बचपन से सपना जाओ, अब तू खसका यहाँ से, हम जब लाइब का ना, तारे लगे आई, तब लगे तो हमें और रुपया दियो, हम जाई, बुढ़िया हमरे घर आवत ही, जाओ यहाँ से। का वाय, का वाय मरी जाती हो तू? अतहरा नातिन, हम्मे सुख चैन से रहे ना देबो, हमार जीना हराम कर दियो, एकदम से जीना हराम। वह इनके महतारी के दर दवाई तरही बरखी ताहत करे के पड़ा, इनके घर वाले तरही बरखी नाई किहिन, बताओ ले हाल, नैहरे मा तरही बरखी हुए। अब बूढ़ा तू, तहार दर दवाई सेवा संगी रहा, हम तो कचाए गया ना कचाए। अरे हरे हैं महारानी का, इनका कहूँ इंतजाम करे के चाही। अरे दुलहिन, हम ये कह रहेन कि अपने नतिनिया के बारे में बहुत गलत सपना देखेन है। का बताई, हम ये सपना देखेन कि हमरे नतिनिया के जबरदस्ती के खींचे ले जात बाटे दादा, जैसे बकरा बकरी कसाई हलाल करे, वैसे बिटिया का हमरे नतिनिया का दादा। अरे मोरी मैया, ई बुढ़िया का कैसे आभास होइ गए कि एकरे नतिनिया के साथ का हुए वाला है? दादा रे दादा। एक तो बीमार है, आ दूसरे टेंशन पाले रहत हूँ नतिनिया पतिनिया। हमें टेंशन बाटे कि कहाँ से इंतजाम करी जाए बूढ़ा खत्ती दवाई लाई। अहे महारानी, जल्दी जल्दी हाथ चलाओ, कपड़ा गाड़ के टांगो, और ओकरे बाद में दुआर मुहारा सफा करो। इहाँ आवे वाले बाटे चार ठो मनई अब्बे, तुम्हें देखा है। हे मामी, हमरे साथ इतना अंधियार ना करो, हमार भी कौन उम्र है, हमार शादी वादी ना करो। अबे हमें रहाई दियो, पढ़ाई लिखाई दियो, हम सोचन ना थोड़ बहुत कुछ पढ़ ली तो। अरे वाह जीजी, ये सब है तू कपड़ा धुलावत हो, लाई चला ना कुछ पहराओ ओढ़ाओ कि ऐसे ले जाबो, पेश करबो सबके सामने, कुछ पहरा वहराई दियो, और कपड़ा पड़ा धुइहे बाद में यहाँ। हाँ तो लाई जा, लाई जा, ई हमार पुरान साड़ी बाटे, वही खुटिया पे टांगी बा दसवा के लगा, वह साड़िया ले जा पहनाई दे, और लेके जा। नाही मामी, तारे हाथ जोड़ी गोड़े गिरी, ऐसन कुछ ना करा हमरे साथे में, हम शादी वादी नाही करबे। अरे वाह बहिनी, कहाँ तहार शादी कहाँ हुअत बाटे? आ? शादी वादी होत है, 6 महीना के पहले दिन ठिकाना सब इंतजाम हुअत है, तब शादी तत्कालीन में तुम्हें देख देखउआ हुअत बाटे। राम जाने जीजी काव करबे हिन। ए दुलहिन, का करा चाहत हो, हमहू के बतावो। कुछ जाने नाहीं पाइत। अरे दादा, उठ के बैठी। ए बूढ़ा, हम साफ सूफ से बताए देत है, आज तहने नतिनी का विदाई है, आज शादी होइ जाई, आज विदाई होइ जाई। अरे मोरे मैया, ए दुलहिन, हम बीमार का होइ गए, तू अपन मनमानी करे लागू, ऐसन कुछ तुहे नाहीं करे के रहा, नाहीं करे के रहा दुलहिन। ए ललकी दखिनहिया, पकड़ ले एका, एका पकड़ ले, लइके जा हमार पुरान साड़ी उहे पहनाए दे, और लइके चल सामने। चला हाँ बहिनी, चला हाँ हमरन के साथे। हे मामी, बड़की मामी हम्मे नाहीं समझते। तारे दुनो जनी त हमार दुख दर्द समझा कुछ। हम तारे दुनो जनी से गुहार लगाई थे। हमार दर्द समझो। हे मामी, मझिलकी मामी, छोटकी मामी। ए बहिनी, हम सब का करी, जौन बड़की जिज्जी कहिए, तौन हमरन का करे के पड़ी। त उठा यहाँ से, चलो तुमका साड़ी पहनावा जाए। हाँ, और जिज्जी का कहना ई बाटे कि इही लागे, इही लागे तहार विदाई हो जाई। चलो। ई कवन साड़ी नीक सुख पहरा के ले आए रे दोनों मिला? आ, हम कहना कि वजन पेड़ के पतर की बात झिल्लिया खियान वानी बाटे पुरन की हमार सड़िया। वह ले आओ, ई कवन साड़ी ले आयो? अरे ये जीजी, अब बिटिया बेटा रहुए तो ना नाराजगी ना ठीक होता जीजी। तो तहाँ सड़िया उठान ना तो हमें बहुत पुदन लाग जीजी है। तो ये अपन वाला पहनाई दिहन है। हाँ जीजी, अब ब्लाउजवा हमार हुए, हमार मतलब, हम अपना सिए रहन, हमार ब्लाउज हुए। चलो ठीक है, कौनो नाई। अब नीक साड़ी पहिरही त 500 रुपया और ज्यादा लेबो से। कह दिया कि मने 500 का साड़िया होई गए। हाँ। ए दुलहिन, दुलहिन हमार बतिया सुनाओ दुलहिन। हाँ, सुनाओ, का कहा चाहते हो, सुनाओ। हे दुलहिन, हम कुछ नाहीं जान पान। कहाँ तू एक बियाह त की, कहाँ कवन लड़का हुआ, काव करत है, काव नाहीं करत है। कुछ न देना न लेना। हमारा तो चीज ये रहा, वह बेचारी का पहराए दे तू। आखिर एक नातिन भाई हमार छोटा हुई, त अधवा गहनवा का दे दी, अधवा गहनवा वो का दे दी। दुलहिन, हमार बतिया मानो, कुछ समझाओ। हमार पैलिया टूटी रही, हम कहेन बूढ़ा तू आपन दइ दिया, हम पहिरी ली। तब तो तू कहो तोहरे एको गहनवै नाई बाटे। अब आज कहाँ से गहना निकरि आवा? जवन रहा तवन बिटिया मूस लइ गई, आ जवन दुइ ठे एक ठे धरे बाटे तवन नतिनी का दइ दिया। ओकरे बाद हम का पाइब? बाबा जी का ठुल्लू? पनिया तो हमहीं के दिए का है। तोहार कुल्हिया अचड़ा कचड़ा हमहीं के तो धोवे के बाटे, जब खटिया पर कुल करे लगबू। अच्छा ए दुलहिन, तू जौन कहबू तौन हम माने लेब, बाकी कौने लड़कवा के सथवा बियाहवा करत हू हमरे नतिनिया का, कम से कम हमहू तो देख ली। देखाई दे दुलहिन, देखाई दे, बलाई दे तिनची। लड़िका का करत है, का नाई करत है, कमात है कि का करत है, हमरे नतिनिया के कमा खियाए पाई कि दरुआ सरबिया है। हमहू कुल जानी तो हमरे जियरा में तसल्ली हो जाई ए दुलहिन। बस परेशान ना हुआ बूढ़ा, अब 5 मिनट के और बात बाटे। अब तू सामने देख लियो अपने नते दमदू का। वह ते आवा जी आवत हवा जीजी, बलावत हिन तुम्हें, वह आवा जी आवत बाटे। 5 मिनट रुका बूढ़ा, अब तोहरे सामने कुल हाजिर होइ जात है। अरे हमारे मामी। अरे हमारे नानी, हाँ नानी, हमारे कुछ नहीं पता बाटे नानी। हम तो आई कहाँ छोड़ के जाइत बाटे, हमें कुछ पता ना बाटे नानी। ये हमारे बिटिया, अरे ये हमरे बिटिया कई बिटिया, अरे हमार नतिनिया, अरे हम तोहरे खातिर कुछ न कर पाने बहिनी, हमरे जिंदगी का नालत है। हाँ, तोहरे महतारी गई जब से, सरग सिधार गई, जब से हम बीमार परी बाटेन, हम तोहरे खातिर कछु नाई कर पान। कहि गई रहा कि अम्मा रे, अपने नतिनिया के देखा कियो, हमरे बिटिया के ख्याल कियो। कुछ न कर पाने बहिनी, हमें माफ कइ दी। आगे का हुए वाला बा तेरे सथवा, हमें कुछ पता नहीं। केकरे साथे तार शादी बियाह होई, केकरे साथे तू पटवत बाटे। अरे हे दिया बिलुआग, जब होई गा हुआ मेल मिलाप, त आवा ऐसी, आवा। कि हो माई जनबो न कैलू, कैसे पाड़ा सेनुरा लीलार, एहो माई जनबो न कैलू। बाबा मोर बियहवा कैले रहल जब नादान, एहो माई जनबो न कैलू। कि एहो माई जनबो न कैलू, कैसे पाड़ी भंवरी हमार, एहो माई जनबो न कैलू। अरे वाह, शादी का जोड़ा लहंगा, लागत बाटे हमरे बिटिया के बियाहवा तय का आइन, कुल मिली तय का आइन। बधाई हा बहिनी, बधाई हा, तहारे लगन पक्का। का कहू भौजी, बियाह पक्का? जा हम कही था, बार बार कही था कि भौजी हमें शादी नाई करे का, हम तोहर लोग से बहुत प्यार करी थे, तोहर लोग का छोड़ के हम कहूँ जा नाई सकी थे, हम शादी नाई करब। एकरे सामने जब भी शादी बियाह का बात चलाओ, एकर जवाब इहे रहत है, हम शादी न करब, बियाह न करब। राम जाने बहिनी, कुल बुढ़िया अपने पतोहन से कचाई जाती हैं, बाकी हम अपने यह बिटिया से कचाई गयन, कचाई गयन, बिल्कुल ले कचाई गयन। बताओ, ए बियाह शादी न करिहे, भतारे के ना जइहे, इही हमरे छतिया बैठ के मूंग दलिहे। काहे रे, काहे बियाह न करबी? आ? ये गाँव जवान मा नाव हमार गन्हवाइबो कि फलनवा के बहिनिया, फलनवा के बिटियावा कँवारे बैठाए बाटिन, हैं? जवानी होई के कँवारे घर मा बैठाए बाटिन। अरे अम्मा, गुस्सात काहे बाटू? हम समझाइत है ना बिट्टी का। ए बिट्टी, ई शादी का लहंगा अपन पसंद कर, अगर ना पसंद हुए ना, तो हम बदल के दूसर ले आइब। ए अम्मा, मोतीचूर के लड्डू, महतारी बिटिया लिया बैठ के काटा ई खटिया पे। ई एक बार नाई, हम हजार बार कह चुकन, हजारों बार कह चुकन कि हमें शादी नाई करे के, तो नाई करे के, तो नाई करे के। लेकिन तोहन लोग काहे हमरे जान के पीछे पड़ी बाटिउ, आ? ए बिट्टी, जैसे शादी का बात चलत है, तैसे तू ऐसे जलजलाए जाती हो मारे गुस्सा के। आखिर बात का है, आ? कि तोहरे मन मा है, केहू से प्रेम करत हो, तौनो बताओ हमरे लोग से, आ? कोनो हल निकाला जाई। हमें कोनो बात नाई करे के, हाँ, कोनो बात नाई करे के, बस हमें अकेला छोड़ दिया, हम केहू से कुछ भी बात नाई करबे। हर जाई तेरे प्यार ने दीवाना बिटिया हुए कि हमार काल हुए, काल? हमार जान लइके ई छेड़ी, न जानी का एकरे मन मा है, अपने मन का ई करत ही। ए बड़की, ए छोटकी, जा जाए के देख, कहाँ गए, कहाँ गए मनबढ़वा मोर बिटिया, आय? अब तहरे लोग कहा तो हमें बुरा लगे, लेकिन हमहीं कहित है, अपने मन का ही मनबढ़वा। ए अम्मा, टेंशन ना लियो, देखित है बिट्टी कहाँ गई। ए दखिनहिया, कुछ तोरे समझ में आए? ए जीजी, बहुत कुछ हम समझन जीजी हो। आ चली बिट्टी के पीछे चली। अरे ओ जानू, तुमने दी आवाज, लो मैं आ गया। अरे जानू, बात का है, बताओ तो सही, बताओ बात का है? यह तो ना हम कि ढेर दिन पर मिलन है, अभी समा का मिला गया, बातचीत करा गया है, इतना तगड़ा तू हमें मोहान है, हमसे चिपट के रोए लागियो, आय? का बात है, का बात है, बताओ ही। देखत हू बड़की जीजी, ई चक्कर है अपने लाडो रानी का, ननद रानी का। ई कना कना से चक्कर चलत बाटे, तब ये सदिया करे के नाई कहती। करिहे अपने पसंद से शादी करिहे जीजी हो। ए बहिनी, जुग जमाना है खराब, पता नाई शादी ब्याह करिहे दही के लइके भाग जइहे, खुल के कुछ बतैते नाई, हमरन के मुँह पर कालिख पोत दीहे, कालिख। ये पिछुआवा ना जाए, चुप्पे से ना देखा जाए, त कुछ पता ही ना चलत। हम तो का बात तुम आए तो तुझसे प्यार करी, तारे बिना नाई रह पाइबे, लेकिन हमरे घर वाले, हमरे घर वाले हमार शादी का अंत तक करे जाते ना, हमार शादी दूसरे से करी है। अरे तो हमार रोवे वाली कौन बात है? आ शादी करिहे तो शादी कर लिया जाओ, जाओ कर लियो शादी, चली जाओ। कहो, कहो, हमार शादी होइ जाए होत है। ऐसे कैसे, कैसे कहत हो तो हमरे साथे धोखा? हे जानू, का होइगा तुमका? का होइगा? बेहोश होइ गए? होश में आओ, होश में आओ हे जानू। हम तो मजाक करत रहन, मजाक में ऐसे कहि दिहन। एकर घर वाले करत है कहूँ शादी तो कइ ले, हम नाहीं जाने ना तुमका इतना ठेस पहुँची। हे जानू, जानू, होश में आओ, होश में आओ। ए जीजी, चला जीजी, बिट्टी बेहोश होइ गई, बेहोश होइ गई हमरे ननद रानी। चलो देखा जाता। ए बिट्टी, बिट्टी, हाँ, का होइगा तुमका? ए बिट्टी। हाँ? अरे बाप रे बाप, ई के हुए? ई शायद हमरे जानू का भौजाई हुए। कहियो चक्कर बात की है कि हमार भौजी मोट का है, शायद नहीं हुए। दादा, हमरे जाति बेहोश होइ गई, हमरे जानू। कहूँ हम्मा ऐसा न हुए, कौनो दंड सजा मिल जाए आज। ए बिट्टी, बिट्टी हाँ, होश में आ बिट्टी, होश में आवो। हाँ बिट्टी, तहार सदिया जैसे तय करा गा रहा ना, यह दुल्हा आइ गए तुमका देखा, यह आइ गए, यह आइ गए। नहीं, नहीं, हमें शादी नहीं करे का है, केहू से भी हमें शादी नहीं करे का है। हे भाभी, हमें माफ कर दिया, हम तेरे लोग से बात छिपान, लेकिन तो आज हम सब सच सच बताए था। दिल एक कहे हुआ था भाभी, जौन की हमें न दे चुकी हन, लेकिन न बेनू हमें धोखा दिया थिन। ये कहा थिन कि जा शादी कर ले, जा तार भैया भौजी करे, ऐसा हम ना जाने ना कि धोखा करी हमरे साथे। ए भौजी, हम ऐसे कुंवारी रह जाब, आज हम शादी न करबे, इन्हीं के याद में जिंदगी बिताए देबे। हे जानू, हमें माफ कइ दियो यार, माफ कइ दियो। हम तो बस छोटा सा एक ठो मजाक करत रहन, नहीं जाने ना तो ये बात अपने दिल पर ले लेबू। मजाक? मजाक? ऐसन मजाक हमका बिल्कुल भी पसंद नहीं है। अरे हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो, हम अपने कहे पर शर्मिंदा है, जनक टक हम कहि दिहन, हम नहीं जाने ना तुमका इतना दुख पहुँची, माफ कइ दियो। हम जौन दंड सजा देबो ना, हम भोगे के लिए तैयार हैं, लेकिन हमका माफ कइ दियो। तू हमसे प्यार करत ही ना, हमहूँ तुमसे उतना प्यार करित ही। अच्छा हे बिट्टी, सही सही बताओ, सही सही बताओ, तू यनही से प्यार करत ही, यनही शादी करा चाहत ही हो? हाँ भौजी, हाँ, हम कई बार कोशिश कियन कि दोनों भौजी से अपने हम बताए दी कि हम केस प्यार करित ही, लेकिन हिम्मत नाई जुटाए पायन, डर के मारे, डर के मारे हमरे बोली नाई निकरा। अब आज सब जने देख लियो सामने तो कहाँ छुपाई, कौन मेर करी, हमार तो जिंदगी तबाह होइ गए। ऐसा ना बोलो बहिनी, ऐसा ना बोलो, हमरे दू जने हैं तहार भौजाई महतारी बराबर। अच्छा ये बताओ कि सही में शादी करबो नहीं से? हाँ, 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 नहीं हमार जिंदगी हुए। अच्छा ये सहरी बबुआ, ई बताओ तू हमरे ननद से प्यार करत हा? पहिले उठ के खड़ा हुआ, उठ के खड़ा हुआ पहिले। ई बताओ तू हमरे ननद से कितना हम इनसे बहुत प्यार करित है, बहुत प्यार करित है। शादी करब तो इनहीं से करब, नाहीं तो इनसे ना भा तो हम कुंवारा रहि जाब, लेकिन शादी ना करब तो इनहीं से करब। पहिले हमार तू एक बात मानो, ओकरे बाद हम अपने नंद का शादी कराए देत है। तू ना अपने महतारी का तू घर से दियो निकार, घर से निकार दो। महतारी बहुत खराब हुआ थी सास लोग, उन्हें घर से निकार दियो, नंद का ब्याह दी तो लइके चला जाओ। ई का कहत हू भाभी? आपके मुँह से अइसन बात शोभा नाहीं देता है। तुहका पता है या नाहीं पता है, हम बताइत है, हम अपने महतारी से ना बहुत प्यार करित है, भगवान की तरह, देवी की तरह उनका पूजित है, उनका हम कैसे छोड़ सकित है, आय? आपका पता है, मेहरारू तो लाखों मिल जइहैं, लेकिन महतारी, महतारी अकेला ही, हम उन्हें देवी की तरह पूजित है, उनका हम नाहीं छोड़ सकित है। हमार महतारी हमें बहुत मोहात ही, हम अपने माई का बहुत मोहाइत है, जाने कि नाहीं? ए भाभी, गुड बाय, अब हम चलित है। ए भाभी, ऐसन काहे बोल दी? देखा, हमें छोड़ के जाती, हम नाहीं रह सकित उनके बिना। अरे रुक जा हमार लाडो रानी, तनी मा हमहू के जांचा परखै दियो कि तहार पसंद कैसन है। अगर ये तुहे चाहत होइहैं, तुमसे प्यार करत होइहैं ना, तो एक बार पीछे मुड़ के जरूर देखिहैं। कैसन कैसन लोग पड़े हैं, बताओ भला। महतारी बेटवा अलग होइ जाए, ऐसन ऐसन लोग पड़ा हैं कि महतारी का बेटवा से, बेटवा से महतारी से अलग करा चाहत हैं। ऐसन तो हम नाहीं करब ना, ऐसन हम नाहीं करब। अउ वो भैया बाबू लोग, आप सभे जाने रहो कि महतारी महतारी हुअत ही, समझा? मेहरारू तो बहुत मिल जाई, महतारी फिर नाहीं मिली। लेकिन का करी भैया, हम अपने जानू से भी बहुत प्यार करित है। हमें माफ कइ दिहो जानू, हमें माफ कइ दिहो, हमरे महतारी के नाहीं छोड़ सकित, आजीवन कुंवारा रह सकित है। समझ गए, ए तुसे बहुत प्यार करत हैं, हमरे नंद ला के लड़का परफेक्ट है। ए बाबू, रोक लियो, ए भाभी, अन्ना रोक लियो, जात हैं, रोक लियो। अरे वाह बाबू, ओ बाबू, रुक जा, रुक जाओ। हाँ, हाँ, हमें बुलायो, हमें बुलायो भाभी। हाँ, हाँ, हम तुही का बुलायन है। हम समझ गएन, हमार ननद ना एक नंबर का हीरा परखिस है, एक नंबर का। हाँ, और का जीजी, जे लड़का अपने महतारी से इतना प्यार करत हिन, महतारी का अपना से अलग ना हुए दे है। बहुत जने हिन देखत हो, ले जइहें हुआँ कहाँ वृद्धाश्रम छोड़ अइहें, बाप महतारी पुरनिया भइन रस्ता पे छोड़ दिहैं, मरे कटाई खरती। लेकिन ये बहुत प्रेम करत है ना अपने महतारी से, त जान ले जीजी कि ये मेहररुआ से बहुत प्रेम करिहैं। ए बाबू, चोरी चुप्पे मिले वाला बात छोड़ा, हम चलित हई अपने घरे, अपने घरे हम तहार इनका शादी का बात पक्की करित हई, सब बताइत हई कि लड़का बहुत अच्छा, शादी करा। आ तहार ननहु के ना अपने नंद रानी के धूमधाम से शादी करबै, धूमधाम से, कि गाँव जवार देखी। सही कहत हो का भौजी? अरे हमरे तो खुशी के ठिकाना नहीं, अरे हमारे भौजी। हम तो बहुत कुल बुरा भला सोचत हन अपने भौजी लोग के बारे में, लेकिन हमारे भौजी इतना नीक हिन, इतना नीक हिन कि लाखों मा एक हिन। हमार ना, हमार जिंदगी वीरान हुए से बचाए लिहिन हमार भौजाई। ए हमार भौजी लाखों मा एक। अरे अब बस करा, बस करा, इतना तारीफ करत हो, हमर रोइबे हो का? नाई भौजी, नाई, रोइबे नाई, मना काटा ना, तोहरे गला पर चुम्मी ले ली, चुम्मी, मारे खुशी के तू हम आज इतना निक लागी दोनों भौजी। जा चुम्मी लिया अपना नहीं दुल्हा के, हमरे चुम्मी ना लियाओ। आओ, आओ, अब हमरे दुनो जन का कौनो टेंशन नाई है भाभी, राजी हिन हमरे दुनो जन का शादी करावे से, इनकार नाई हिन। हाँ, त का दिक्कत है? बेदर्दी तेरे प्यार ने दीवाना कर दिया, बेदर्दी तेरे प्यार ने दीवाना कर दिया, कहीं मोर लागे ना जिया, ओ जानम तेरे प्यार ने दीवाना कर दिया।